सर, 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 आगे गुंडों का परेड है, ध्यान से। सांभा। हाँ सरदार। देखत है, अपने से भागत है। अरे का पुलिस मारा। हाँ सरदार। कितना इनामो रखे हमरे तोहरे ऊपर? सरकार, अबले 50,000 रहा, अब 1 लाख होइ गो सरदार। काल करे बजरी में चाय पियो नहीं, देखे ओथा प्रचारों में छपा रहा, 1 लाख होइ गो। 1 लाख? हाँ सरदार। कब ले इसे भाग भाग छुपे हो यार, पुलिस के न्याय यार सांभा। का कही जाए सरदार, चलता कौनो मेहरारू चोरावा जात, कह दे अगर हम ऐसे पकड़बा त हम ए मेहरारू के ए कालिया, कालिया, सुरती उरती बा कुछ? नहीं। नहीं, नहीं। नहीं ना? नहीं। हाँ। आए बंदूकिया में बा गोली ओली, कैसे ले बाटे? देखा, देखा हो। बा, कब काम बिदे। काम बिदे बा? हाँ। बचे खातिर बा ना? हाँ, बहुत बा। हाँ, रखे तो फिर सांभा? हाँ। का कही जाए, फिर चल जाए? हाँ सरदार, चला, और का कही जाए अब, जाने? अब चला वहीं ठिकाने पे, वहीं अड्डा पे चल जाए। हाँ, वो अड्डा पे। रच के होइ जाए कुछ। होइ जाए कुछ। हाँ, तो ओकरे बाद आगे देखा, पुलिस खेदत ही बे। अरे पुलिस गांड दम कइ दिए सरदार। चला सरदार। चला। उठा। आवा सरदार। हट जा। अरे, अरे, सरदार, देखा, देखा, देखा सरदार। तू तो आवा ही अरे, चला, जान दे सरदार, हालत डाउन हो चुकी है। अरे सरदार, का बताई, हम अहिन भाई होई तब आवा। चल, ना इनाम रखा है सरकार। अरे सरदार, निपोरी भाई बताए तो चौका, रहा 50,000, होइ 1 लाख। ओह। दिमाग नाहीं काम करत बा का? नहीं, सुस्ती, नहीं। सुस्ती के साथ साथ दिमागो गायब होइ गयो सरदार। नहीं, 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 सामने। हाँ। ठीक। हाँ सरदार। ठीक, ठीक। आवा। एक काम करा। हाँ सरदार। कालिया। यस, हाँ सरदार। अपने अड्डा, पुरनके अड्डा पे चला। हाँ, देखा ना, पुलिस उलिस घेरत ना करे है ना? पुलिस खेदत बा। हाँ सर, हाँ सर। भागत ही। हाँ। पुरनके अड्डा पे जा, देखा का केहू बैठत ना है ना, ना पता लाग। हाँ। जा देख का आवा, जा जल्दी आवा। कालिया, भंड से देख का आवा, देख का आवा। सरदार, कालिया गवा बा, देखा देख, कब्बे आए, तुरंते बतावत बा। ठीक, ठीक, ठीक। हाँ सरदार। आने दो, कालिया के बताता हूँ अभी। हाँ। ठीक, ठीक। अरे सरदार, वहाँ पे कोई नहीं है। क्यों नहीं ने? नहीं। ओहो, चलो फिर। चला सरदार, आवा। उतरो, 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 हाँ, उतरो। यहीं है, यहीं कहीं है। यहीं है? हाँ, उतरो, उतरो, उतरो। आओ, आओ। इधर, इधर, इधर। यहीं कहीं लगता है यार। इसी जंगल में? हाँ, यहीं जंगल में। काकू सुल्तान का इसी में पहरा है। यहीं कहीं है। चलो, सर, चलो। देखो, छुप के मिलना है। हाँ। और एक को भी छोड़ना नहीं है। हाँ, ये साले मारे नाक दम करके रख दिए हैं। चलो, चलो, चलो। किसी को भी छोड़ना नहीं है। किसी को नहीं छोड़ना। आओ, आओ। सर, आगे बढ़ते चलो। हाँ, आ जाओ, आ जाओ। सर, बढ़ते रहो, कोई भी आगे ना आने पाए, साले को ठोक दो, जितना भी आए। चौकीदार, ध्यान से। Yes sir. कोई भी सामने आए तो ठोक दो। सर, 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 आगे गुंडों का परेड है, ध्यान से। का दाग दे हम? अरे दागो मत, पहले पता लगाओ कहाँ है वो। कौन डाकू सलगावन सिंह? हाँ, सलगावन सिंह नहीं, सुल्तान सिंह है। अच्छा, सुल्तान सिंह। हाँ। कहता साहब, गोलियां निकाल निकाल के बोल थे कि गोली दागे में टाइम लागे। अरे पहले चलो ढूंढो, गोलियां निकाल दे। गोली है, कितना गोली है? गोली सरकार एक भी गोली नहीं देती चलाने काटो, चलो। हे जौन खाए वाला गोली मिलत है दुकानिए पे, ओका दाग दे। साहेब, लीन है, तीन चार ठो लड़कियों खातिर लीन रहे का। खा लो तुम, सही हो जाओगे, आओ। चलो साहेब, आगे बढ़ते रहो साहेब। चलो। क्या करना है आगे? आगे देखो कहाँ है वो, खबरी लाल को बुलाओ, या खबरी लाल भी आया था ना। खबरी लाल, खबरी लाल को सर फोन मिलाइए। फोन मिलाओ हवलदार, फोन मिलाओ। अपना फोन दीजिए सर। लो मिलाओ। हेलो। हेलो। हाँ खबरी लाल। Yes sir. Khabri लाल, हम पुलिस इंस्पेक्टर बोल रहे हैं। तो सर? ये इस जंगल में जो वीरान जंगल वाला है, उसमें मैंने सुना है डाकू सुल्तान सिंह आया हुआ है। यस सर, यस सर, आपने सही सुना है। इसकी कोई खबर है आपके पास? मेरे पास पक्की खबर है। तुरंत हमारे पास आइए, हम इसी जंगल में किनारे पे मिलेंगे आपको। हम तुरंत आ रहे हैं। ठीक है सर, जल्दी, जल्दी आइए, जल्दी। बड़े साहब बुला रहे हैं। Yes sir. हाँ, जल्दी, कम here. Sir, ये अपना फोन रखिए, वो आ रहा, खबरी लाल आ रहा है, खबर आपको बताएगा। ठीक है, आने दो। आने दो। हाँ, कब ले लगा है साहब? किधर मिले? सर, यही है वो जंगल, इसी में मिलेगा वो। आगे? Yes sir. आगे सामने? Yes sir. साहब, आगे है डाकू सुल्तान सिंह। चलो, चलो, चलो। चलना नहीं है। यहीं से पकड़ लोगे? यहीं से फायर करते हैं। जितना भी उसकी सैनिक होगी, हड़बड़ा के भागेगी, तुरंत हम दबोचे में धर लेंगे। आओ, आओ। आगे बढ़ते रहिए। आओ, आओ। आगे बढ़ते रहिए। बिच्छू। हाँ। डाकुओं को ज्यादा बड़ा बड़ा सरदार है सर। साहब, सर, सर, एक भी डाकू बच के जाने ना पाए। सबको बचना चाहिए, बचना नहीं चाहिए, बचना नहीं चाहिए। हाँ, हाँ। सारन भागत हाँ लागत है। हाँ, भाग रहे हैं, भाग रहे हैं। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चलो, चलो, चलो। ठोक दे क्या एक आध जने के? दिखाई दे रहे हो लोग? अरे देखत है कुल मिले सारन भागत हाँ। भागत है, बैठा है? बैठा हाँ, लेकिन वह देखत है जौन चलाए ना है सारे ना, हाँ। कुल भागत हाँ। भागने दो, भागने दो। सरदार पकड़ना है, मेन सरदार पकड़ लोगे तो सब आ जाएंगे। सरदार एक पेली क्या? हाँ। सरदार कहाँ भाग के हैं? वो तो लकचोर हो यहाँ। चलो, चलो, चलो। चलिए। चलो। लेकिन साहेब, गत्ते गत्ते चले। मीज जा गोड़ हाथ। ए, घर बैठ के सार तो क्या देखा था? मीजा, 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 मीजा। बोलबा? मीजा तो यही था। मीजा देखा था, अब इतना दौड़ा जावत गया तू सब राजू। अरे दौड़ा, दौड़ा, गाँड़ फाट गई। Police, police. Police? अरे, ये तो गोली चलत बे। सरदार! अरे! अरे, सरदार, क्या हो गया? अरे! अरे, के यहाँ पे? अरे, सरदार, अरे, अरे, भागो, भागो, भागो। अरे, अरे, अरे। ए, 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 गोली मार। ए, पकड़ो, पकड़ो इसको। पकड़ो, पकड़ो। ए, सरदार, सरदार। कब से परेशान कर दिया है। साहब, का हेरत है? कब से परेशान कर दिया है। का हेरत है? तीन चार गोली फेंक के मारी सारे के। अरे छोड़ दे, हमरे सर, बहुत परेशान किए बा। अरे हमरे सरदार, पहले थाने में ले चलो। अरे हमरे सरदार, ई साथ चलो, बहुत बोलत बा। अरे हमरे सरदार, छोड़ दे, छोड़ा। अरे, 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 अरे बाबू साहब, ले लो, ले लो। अरे साहब, छोड़ दे, हाँ, चलो। साहब, छोड़ दे, छोड़ ना दे। अरे कहाँ लिया चलबा साहब? बहुत मारे है, परेशान कर दीनी है। मारा सारे 25 गोली है भाई, फेंक फेंक मारा। अरे साहब, अरे साहब, लहाई दे यार। हट गयो। हाँ, छोड़ दे, मैं अरे, लेके आओ। फेंक कोने में पहले। खबरदार। अरे सरदार, छोड़ दे। ये कौन, ये सरदार, छोड़ दे हमरे सरदार। दोनों हाथ ऊपर कर। तुम इधर खड़ा हो। सरदार, हम भाग गए। ए, ए, सारे, सारे। अरे साहब, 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 साहब। चलो, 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 सरदार। अच्छा, सरदार हमें बचाउबे के लखत है। अब का करें, सरदार के लगे कुछ है ही ना, इन्हें सब लाइक चले भाग गए, हाँ, बंदूक सरदार ही है। चपाई गए हैं, हमें कहाँ से सही है। अरे सरदार, छोड़ दो। एक बात बताओ। हाँ। ते बहुत परेशान कीन है। परेशान की नहीं? हाँ। की का? सर, ठोक दे बाहर। अरे सरदार, हमका जिन मारा हो। अरे साहब, रहाई दे। सरदार बनाए है। अरे सरदार है। चला तोले गानी डाल दे बाहर। अरे, अरे सरदार, ऐसा जिन करा। कहीं गोली मार बाहर। पेटे मार दे हमारे सरदार, पेटो थोड़ा ज्यादा नहीं करब ना, पच गया है। का सारे हम बवासीर की दवाई देता है क्या? अरे सरदार, दे अरे साहब। बहुत ही। कुछ। हमरे सरदार बवासीर भैया, साहब दे देता गोली, उहे धक रगड़ दी। अरे नहीं, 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 अरे नहीं, नहीं, सरदार। अरे छोड़ दे, शरीर है सरदार, जाए दी। ले चलिए साहब। हाँ, चलो लेके अरे सरदार, का हो अब कैसे बचा जाए सरदार? चलो, चलो, का कही जाए, अब चल जाए, अरे सरदार, जौन करे को करिए। अरे सरदार, ये तो पूरा लोप हो गया सरदार, अब कैसे? उन्हें चलाए ना राजू, कुल भाग गए कहाँ? लेके चलो थाने में। मेरा अंगूर कैसे छेड़ा जाए सरदार? चलो थाने। अब चलो। चल, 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 चल। भागा नहीं पाऊंगा साले। छोड़ दे। मारूंगा। हाँ?